पहचाने भैया? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। आज हम एक बहुत बढ़िया तरीका बतावे जा रहे हैं। जौने आदमी के यार चश्मा न उतरत हो, वो बहुत दिन ते चश्मा लगाए है, चश्मा नहीं उतर पा रहा है, वो दुनिया भर एक तरीका अपनाए के यहाँ हार गवा है। डॉक्टर से पूछिस, मास्टर से पूछिस, रोड सड़क सबते पूछिस, कोई बढ़िया तरीका नहीं बताए पा रहा है जीते उनका चश्मा उतर जाए। तो आज हम एक बहुत सरल और साधारण तरीका लेके आए हैं, जीते आपका चश्मा तुरंत उतर जाई। और बड़ा आजमावा हुआ तरीका है और बड़ा शुद्ध तरीका है। इका कोई साइड इफेक्ट नहीं है और कोई इते परेशानी नहीं हुई। तो अगर आप चाहो तो हम वो तरीका बताए। ये इस्तेमाल किन तरीका है, भरोसेमंद तरीका है और जहाँ चाहो तहाँ आजमा लो, चश्मा पूरा उतर जाई। तो इके लिए करे का है, कोई बहुत कठिन काम नहीं है, बहुत सरल तरीका, एक देहाती तरीका है और बड़े आदिकाल तेने चला रहा है। इका पूर्वज भी अपनावत रहे, लेकिन अब बहुत लोग नहीं जाने पावत हैं, तो हम बताए दे रहे हैं। सीतापुर के निर्मल के द्वारा आपके यहाँ ये बतावा जा रहा है कि आपका चश्मा कैसे उतरी। काफ़ी सुरक्षित तरीका है। एके लिए पहले आइस करो, जौन जौन हम बताए तौन तौन करो। एक साबुन लो बढ़िया, हाथ धो, साफ करो, फिर हाथ पोंछ लो कह देते ने। और उसके बाद अपन दोनों हाथ ऐसे उठाओ, कान के तरफ ले जाओ, दहिने हाथ तेने दहिनी डंडी चश्मा के पकड़ो और बाएं हाथ तेने बाईं डंडी चश्मा के पकड़ो और फिर धीरे धीरे ऐसे उतार लो, धर दो। देखो, कतना सरल तरीका खोज के निकालेन। इके लिए बुद्धि होके चाहे। और यू चश्मा देखो, आराम से उतरिगा, इका कोई साइड इफेक्ट भी नहीं है। और चश्मा आराम से उतर के मेज धरिगा, कई साल से चश्मा लागत है, कई साल इतने नहीं मतलब है, चश्मा आराम से उतरिगा। अब आप लोग इका अपनाओ और जीवन शुद्ध बनाओ। बाकी पहचान तो भैया गे हुई हो, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। अब हम सबका रोज एक न एक तरीका बतइबे जीवन में यहाँ, जीते जिंदगी तुम्हार बहुत सरल होइ जाई, हंसत हंसत पागल होइ जाई।